देखो भैया, यही तोहरे लोग कहा लो कि फुलगेनवा के इंतजार करो, इंतजार करो। कल्हियो नाई आए मिले, परवो नाई आए मिले। आज के कहत रही कि कसम खाइत बाटी, हम आई तुमसे मिले कत्ती। अब बताओ, एमे हमार गलती बाय? या तो हमार घड़िया फास्ट बाय, ओकर घड़िया स्लो बाय। मने बताओ, ओका नाई मिले क है तो साफ सोझे कहि देना कि हम नाई तुमसे मिले चाहित बाटी। ई यहर वहर के ऐनी बैनी काहे मारे ली, हम समझ नाई पाइत है। लागत है एकर कौनो चक्कर चले लाग है का, हम समझ नाई पाइत है भैया। जब एसे मिले क हम कहित बाटी तब ई नाई मिले ली हमसे। कुछ ना कुछ तो उपाय लगवही क परी। बताओ, कल्हिया गई बजारे मनियावा पित्तुआ के संगही, एक दाई नाई हमसे कहिस कि कल्लू तुही हमें पहुँचाए दियो। अब बताओ, ये भाग भाग चली जात ही बजारे और हमें बतौती नाई। एकर लागत है फुलगेनवा चक्कर दूसरे से चले लाग बाय, यही के नाते हमें भाव नाई देती बाय। तो भैया, जौधिक फुलगेना नाई आवत बाटी, तौधिक तोहरे लोग के एक ठो हम कजरी सुनाई दीत बाटी, काहे से हसाई।